करे? का भैया? हे भाई, गदे ले ले, गदे ले ले, गदे ले ले। गदे ले ले, घरे जा, भाग, भाग घरे, भाग। एक जा, एक जा, एक भाग घरे, भाग। ए, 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 भैया, हम सब खिलावत रहे यार। ये सॉरी, सॉरी, खिलावत, हाँ? अरे, हम सब हाँ? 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 खिलावत रहे भैया, हे। अरे, हे भैया। बैठ, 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 बैठ। पहले बैठ। तोरे गोड़े गिरत ही, खिलावत रहे हम सब यार। यार, ये ड्रोन के नेटवर्क से थोड़ा बाहर जाता है का? बस, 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 पहुंच गया गांव में। हाँ यार, गदेला खेलत तो है, कौनो देखत तो ना है। रुक जा, यहीं छुप जाई, कौनो आवत हा का? फोन लगाई। हाँ यार, गदेला खेलत तो है, यहीं पकड़ा जाए। कहाँ गए हमार सथियवन सब? अरे यार, चलो फोन लगाई पहले। अरे चेलवा कहाँ है? आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, एक लड़का मिला। हाँ, हाँ, एकदम सामने, एकदम बिल्कुल ओका हम फोकस की नहीं, आओ जल्दी। हाँ, आराम से आए, कोई देखे उखे ना। आओ, आओ। अरे यार भैया, इतनी तो लोकेशनवा देहे रहन ना। हाँ यार भाई। पहनावा हो तिली वाला है। सही कहा था। ओ, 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 हाँ, पहनावा। देखा था। अब, अब, अब। आराम से चले, हाँ। आओ था, आओ था। धीरे धीरे चला, धीरे धीरे देखा। सरदार है। नीचे निकल जाओ, इसे आराम से आया। और सुना, हाँ, सरदार। देखा, गदेला हियाँ से 50 मीटर दूरी पे खेलत हा, देखत हा ना? अच्छा, ये जौन छड़कौआ है? हाँ, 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 जौन साइकिल चलावत हा गदेलवा। हाँ, हाँ, हाँ। हियाँ से 50 मीटर आगे जाबे, खेलत हा गदेला। अच्छा। और तनी बचाए रहा, बहुत सावधानी से काम करत जाए। ठीक है सर। ना? ए, ए भैया, ये तो घर के बगलिया है यार। हाँ यार, केहू आ ना जाए। देखा, बहुत बच बचाए के जाया, बहुत जिम्मेदारी से काम किहा। अगर गांव पकड़ गया तो गांव में गांड तोड़ देंगे, और अगर हुआं बच गया तो फिर पुलिस वाले लेके जाएंगे, समझ लिया? सही कहा। बहुत हिसाब किताब से जाया, ठीक? बहुत रिस्क काम है, जान लिया। हाँ। यहाँ डबल ले पैसा। अरे, मुँह मांगा पैसा मिले तो, रही बात पैसा का, सही कहा। ला, तू कुछ पैसा हम देत ही, देखा। नहीं, नहीं, अबे रखे रहा, अबे रखे रहा, हाँ, काम हो जाए तो। हाँ, जा काम होई जे, जौन कहबे मुँह मांगा पैसा मिले। यहाँ से 500 मीटर है ना? हाँ, हाँ, यही से सीधा जाबे और ड्रोन हम एकदम बिल्कुल वहीं के ऊपर फोकस की नहीं। ठीक, ठीक, ठीक। ठीक ना? ठीक। हम यहीं जा दोनों जने। तनिको कुछ अड़बड़ दिखाए, तुरंत हमका से एक सूचना दे, हाँ? तुरंत, तुरंत, तुरंत। ठीक। हाँ, काने में ब्लूटूथ लगाए है ना दोनों जने? हाँ, लगाए। बस ठीक है, जा, जा। केहू अगर दिखाए, महिला या आदमी केहू भी, तुरंत हमका सूचना दे, हाँ? बिल्कुल, बिल्कुल। लुका जा, चाहे भुसावला मिले, चाहे कोठरी। हाँ, हाँ। ठीक? तो बहुत नरम है गदेलवा यार। वही तक पैसे। हाँ। एक वजह से नया नया टाइम आती है। अरे अबे, केहू कुछ बतायू ना पाए। चल भाई, जल्दी से। हाँ, ठीक है, जा, जल्दी जा। ऐसे नहीं, नहीं। जल्दी जा, आराम से जा, जा। चल भैया, का भी भैया? हाँ। एमा मोटी रकम मिली। अच्छा। जानता। काहे से सरदार से पहले बात कर ली नहीं। हाँ। बाकी जानता है, अब की कोनो दिक्कत ना रहा। सही कहा था। सफाई से काम करी बा। आवा सड़किया तो पहुंच गया। कहा यार, ये तो बाहर नेशनल हाईवे है का? लागत तो है यार। जानता है? यही यार, वो गाँव दिखाता है। गाँव दिखाता है, सड़किया लौंडो दिखाता है यार। हाँ यार। उहे लौंडो तो ना होए, जो साइकिलिया ले है छुटकई। हाँ यार, हाँ। सरदार तो ये दिखाए न। आवा, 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 देखा जाए। चला, चला, चला। ले। हाँ यार। उठा, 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 उठा। गाड़ी उठाए थे। चल, जल्दी चल भैया। ये सारे कहाँ रहि गए? इतनी देर से देखातो ना आया है को, हमारा ड्रोनो उतनी दूर ना जाता है, लड़की वाले गएन कहाँ है सारे? कतो पकड़ाए उकड़ाए ना गएन यार, फोनो ना कइ सकी, का बताई हम। बतावा, हमारा ड्रोन अब जाते ना आया है ओकरे अंदर, कवरेज क्षेत्र से बाहर चला गया है सब। जा इधर पकड़ाए जइहें त अपने कूटा जइहें, हम का करे। हाँ भाई, हाँ भाई, यहीं खेलत रहन, कहाँ गवा? हाँ? कहाँ गवा भैया? तो बहुत लड़को उनके रहा चोर। ए छोटकऊ, छोटकऊ, हियाँ आवा तनिक देखा तो भैया कहाँ गवा, ही खेलत रहन। देखा तो। का भा? देखा, ई खेलत रहन, कहाँ गवा? देखात ना आया। खेलत वेलत होए, गाड़ी मोटर लेहे रहन ही, कहाँ जाए, बतावा। देखा, कहूँ का। देखा, ई बजड़िया उजड़िया में तो कहूँ ना है। अरे गदेला, हम कहाँ जाए बजड़िया में? देखा, कहाँ गवा फिर माँ भैया? उनके भाव के दुआरे ना गा है? का जानी, हम ना देखबे ना भाई। देख ले, चला। देख ले, कहाँ जाए गदेला, अरे, कतो खेलत होए। चला। छोटकऊ देखा, कहाँ गा माँ भैया, देखात ना आया। देख ले भैया के, ना मिली बताओ, चला। उनका खेत ना मिला? आओ भैया। ये भाई बता भाई, बा। हाँ, पूछा। छोटके भाई को देखेगा? वो छोटका है का? हाँ, हाँ। ओका तो ना जाने तुआ होई, गरे है। अगर तो वही में दुई मिला का निका खुसखुसात रहे थे। दुई मिला? हाँ। कहाँ मा, कहाँ, कहाँ? वही। कहाँ वही? अरे वही, ओथा बजरिया में। कौन कहती? वाह, वही कहती है। चला, चला, तुम दिखाओ, चला। चला दिखावा। चला। देखो, चला। आवा। कहाँ रहि गए यार, हमका डरात है, कतो पकड़ाए न जाए सारे। नवा नवा अभी हम भर्ती की नहीं है इनका। भैया, ये हो? हाँ, हाँ, ये गदेला रहा। ये गड़िया उठा लाई। अरे, गड़िया का करे चुरावे लागत है? दे दे अपने बेटौना खेले। ए, पागल, छोटा मोटा हाथ ना मारे का, ये तो सब चिंदी चोरी करे लागत। लावा, ये पैसा पकड़ा, लावा। पैसा सुना, ये सब दोनों जने बांट ला, ठीक है? ठीक है, ठीक। और हम मोबाइल पे मैसेज कइ दीन ही लोकेशन कहाँ लेके आओ, कहाँ गदेला, ठीक? अड्डा पहुँचाओ। हाँ, हाँ, हम चलते ही अड्डा पे, और एक गदेला लेके वहीं मिला, ठीक? अच्छा, ठीक है। हाँ, हम निकलत ही, ठीक है ना? हाँ, लेके आओ जल्दी गदेला। हे, हे, हे। हाँ, चलवा। हाँ, पैसा लेके कुछ। अरे, उतना तू ले, इतना हम ली ना, आधा आधा। चला, सारे। अब सुना, हवा चली निकली। काहे से मौसम खराब होता है। मौसम वो खराब होता है, जेकर चुराए या वो ससुर हेरत होए। छटपटात होए। छटपटात होए, अब चली। 2 रुपये हेरा जाता, छटपटाई दिखत ना। हाँ, सही कहा। चली, चला, ऐसे निकल, चली, चला। ऐसे निकला। चला। अरे देखिए, देखिए। ये तो यार, सब कटावा तार लगाए दे। आवा। ए भाई, वाह। चला, चला। ए। ए। करे? का भैया? ए बे, गदेला ले, गदेला ले, गदेला ले। ए, गदेला ले, घरे जा, भाग, भाग, घरे भाग। एक, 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 एक ही जा, एक ही जा, एक ही भाग घरे, भाग। ए, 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 भैया, हम सब खेलावत रहे यार। ये सवारी सारे खेलावत, हाँ? अरे, हम सब हाँ? हाँ? खेलावत रहे भैया, हे। अरे, हे भैया। बैठ, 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 बैठ। पहले बैठ। तोरे गोड़े गिरत ही, खेलावत रहे हम सब यार। ए, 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 ए। हाँ? खेलावत रहे थे? हाँ, हाँ भैया, हाँ? खेलावत। करे? ए भाई, तो हुआँ गया, बरियारपुर होगा आटे? करे तो हूँ। ज्यादा भैया। हाँ, एक बोलो, एक बोलो, बोलो, बता। ए, ए, ए। एक, एक, कहाँ से बोला यहाँ? करे, ये बता, ई कहाँ गया, ई कहाँ गया? अरे भैया। बोल, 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 बोल। बोल, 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 बोल। भैया, पार्क यार। पार्क है? हाँ, हाँ। उठ, उठ, ए, ए, चल बाहर चल, उठ, उठ। भागे, अगर भागे। ए, ए, भैया, छोड़ के जिन भागा बाबू। चल, चल, चल। ले चलो, बाहर। चल, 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 बाहर आ, बाहर आ। अरे भैया जी, मारा बाबू। ए भैया, छोड़ दे। हाँ, ये बताओ। हाँ। तो गदेला तो का बिगाड़े रहन, जौन ते गदेला के पकड़ ले जात रहे? भैया, रोवत रहा, हुआ करे खिलावा है। रोवत रहा, रोवत रहा सारे, रोवत रहा सारे। अरे हाँ? राम। रोवत रहा सारे। बहुत मारत है भैया। बताओ। खेलत रहा, चुप करात रहे भैया। भाई, जोर पोट मारो, वैसे कान भाई तो लाल होई जाए। बता भाई, का करत रहे? कुछ ना भाई। भौजी, ते पकड़ेगा तो? ये कहते पकड़ा? पकड़े। सारे, जब सारे तो जेल। ए भैया, ए। हाँ। ए, चिंग करा भाई। तो का करी? गदेले पकड़बे? हाँ? ना, नाही भाई। चुप। ए भाई, जेल जिन भेजा। चुप। ना साहब, तो ना कहती। हेलो, हाँ साहेब, हाँ, हाँ साहेब, हमरे किहाँ दूर चोर आए हैं। ए भैया, थाने जिन भेजा, ससुरारी अपने भेज द्या। अरे वाह, ये होत ना भा, ये होत ना भा है मारी। कराए दे भाई। जमा रपोटा मारो सारे, कान लाल होइए तोहरो बही। क्यों भाई अंकित? अरे साहेब। साहेब, हम आई अंकित, हम आई साहेब। तुम हो? हाँ, बताओ। अच्छी बात, साहेब, अच्छी बताओ। ए चोर हैं साहेब, इनका पकड़े ही। अच्छी बताओ साहेब। हाँ, बताओ। कुछ उसके पकड़े बाटे। साहेब, हम पकड़े ही है, देखा साहेब। ये तो वहीं पकड़े हैं, वहीं। साहेब, ये चोर हैं भाई, पकड़। ए! साहेब, हम साले बहुत ज्यादा बोलते हैं। साहेब, हमारो गदेला, हम इनके डटतो हाँ साहेब, ये चोर हैं, इनका नहीं डांटा था। हाँ। साहेब, आपका दिखा कौन कौन किया था? साहेब, हम करे रहे। अंकित किसका नाम है? हमारा साहेब। झूठ, झूठ बोलता है। बोला यार, इसको साले को मारो दो चार लठ। पच्चीसन लाठी मारो, होश जाने हो जाए तो है। आज सुबह से मैं परेशान हूँ, तीन फोन आया था इन्हीं लोगों का साले का। और चौथा ये है। हाँ, यही साले हैं। साहेब, अब लगे तुरंत। क्यों बे? कैसे यहाँ आए थे? इनका ऐसे पिलान पिला ना, उज्जर हो जाएंगे। मैटर क्या है, ये तो बताओ। साहेब, ए हमार गदेला चोरावत रहे ने। करे, कट पैदा करे यहाँ? चुप रहो। कट पैदा करे यहाँ? दोनों चुप रहो पहले। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। हाँ, भौजी बात क्या है बताओ। साहेब, माँ बेटवा ही खेलत रहन है। हाँ। आज उठे हम घरे से गए निकर के देखे ही खेलत रहन, गायब होइ गए, पता नहीं लाग कहाँ गए। फिर अपने देवर को गोहराए हैं। हाँ। आए हैं तो फिर हेरे ओरे लागेन तो बजड़ी में ये दुई जने लइके वही आ रही। कैसे? हाँ, दे आए। ना, क्यों बे? अभी साले कह रहे थे, साले हम नहीं चोरी करते हो बच्चे की? हाँ? साले नहीं। सुबह से परेशान है, तीन बच्चा गायब हुआ था और साले तुम लोग यही करते हो, हैं? साहेब, ले जाएंगा, ले जाओ। साले वही बता। साहेब, ले चला, पच्चीसन लाठी मारा। आ जा, आ जा। कहाँ भागत है? कहाँ भागत है? साहेब, ए साहेब, चलिए पहुँचो, यही क्या? ले चलो साले, हवलदार। चल। हाँ, ले चलो साले। भौजी, तू जा घरे, जा घरे तू। चल। कहाँ साले भागा था? कहाँ? कहाँ भागा था? हाँ? नहीं। कहाँ भागा? हाँ? कहाँ भागा था? भागे। चल, चल, ले चलो साले। ले चल, चल। अरे चल, जेल के हवा खावे तो समझ में आ जाए। हेलो भैया रे, प्रणाम, जय माता दी। कैसे हैं आप सब? आशा करते हैं आप सब बहुत अच्छा होइहैं। आप सबका ई वीडियो कैसे लगा? ई वीडियो फिलहाल तो वास्तविकता से संबंधित बाटे। तो आप सब, बारिश का मौसम चलता है, खेत खलिहान सब चीज हरा भरा है, बड़ी बड़ी घास जमी है, तो आप सब अपने बच्चा का, अपने लड़के बच्चा का आप सब बचा के रखिए। ये सब ड्रोन कैमरा वाले बड़ा आतंक मचाए यहाँ। इसमें बहुत गदेला चोरी होती है, आदमी चोरी होती है, जिन पता हूँ मार डालता हाँ। आप सब ये सबसे सतर्क रहें थोड़ा से। और वीडियो कैसा लगा आप सब बताइए जरूर का। हाँ दादी बहनी, अरे बहुत ड्रोन ऐसे उड़ादार रहती है, फड़ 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 फड़, अपने लड़के में बच्चन के बचाए के रखू। चोराउत ना जानो हो। ए, तुहू तो चोराए रहू हो। साहेब, इनका लग जा। हाँ, ले चलते हैं। भैया, अरे ऐसी कौनो सूचना होए तो पुलिस का तुरंत इन्फॉर्म करा। हाँ। तुरंत ओकरे बाद कार्रवाई और भैया, वीडियो अगर अच्छी लगे तो शेयर करें, जरूर क्या है। लाइक करें, सब्सक्राइब करिए भैया। हाँ भैया, ई वीडियो बनाए रहे कि संदेश देवे रे दादी बहनी हरें का। Bye bye.